तब्बो हम इतना आराम से उठी, बर्तन माजी, चूल्हा सेंकी, घरे का पूरा काम करी, मगर यहाँ ससुरे में तो एकदम हमार नकवान मचाई के रख देन बूढ़ा और उनकर बड़की पतोह हमार जेठान कि का बताई, हमें खटवाए लावत हैं। हम तो कबहू नाई सोचे रही कि नैहरे में इतना खटे के पड़ी, जितना आज खटे के पड़ा। तो हमरे ऊपर मेरे सास पे डाल लग है। हमार अगर आदमी आए बाहर से, हम तो जरूर अलगे हुई आवे, हमार न चल पाए इनके में। का हो, तोहार अब बर्तन नाई मजान, लेके बैठी हो? कब का जना रोती है ये पूरा दो, हाँ? तुम 12 बजे सोए के उठबो, तो कितना काम करबो, हाँ? तुम कहे सौकेरे उठा करे ना, जाना तू, तोहरे में हम नहीं नौसर रहे, 4 बजे उठ के दुआर आंगन कइ के पूरा बर्तन वर्तन माज के 6 बजे तक समझ ले कि बूढ़ा के हम अपने चाय दे दे रहे। लेकिन तू आजकल के नई आई हो, एक ठो बर्तन माजे तू 12 बजे देत हो, तो कैसे बूढ़ा के का करबो, कैसे नाश्ता देबो, कैसे पानी देबो, हमें तो खुद नहीं समझ में आवता है। बताओ, ऐसे अगर करबो तो कैसे चली? हाँ, तो का करी, सबेरे उठ के बर्तन तो माजत है। हाँ, बर्तन अब माजत है, का करी, चली तुरंत आगी में हाथे डाल ले जा, तो अब चले के। हाँ, हमरे जने नाई हैं तो कोई जने मिल के हमें इतना सासत करत जा जात है। कैसे हम जिए, बताओ। अरे बर्तन माज रहे थे, चल चाय बनाओ, बूढ़ा को तो देवे ना। तब से आज तो सबेरा हमें डाहत हो। अब तोहरे दाएं हम थोड़ो है कि चलिए अब हम 3 बजे रात उठ के कुल काम धाम कर ले। जा बूढ़ा जे कौन कइबो, कइ ले, का करी। हाँ, तो 12 बजे तक तू माज ले, हम जात है, अब जाते बूढ़ा से कहे। अब तोहार हम ना, अब करत करत तू अघाई गए हो, हाँ, गुंडई हम चलते निकाला जाते बूढ़ा से कहे कि तोहार हम जाओ लेते, रुका रहा। अरे बूढ़ा सुनत हो, ले अपने छोटकी पतोह के तू उठा बड़ा बड़ाई करत रहू ने। ले अब भाई पी ले चाय सबेरे, तब थोड़ा समझ में आए। हमार चलत रहा तो पी लेत रहू, 4 बजे, 6 बजे चाय पी पायत रहू। अब देखा पावत हो, जब 7-8 बजे तक के बर्तन माजे में, बताओ 9 बजे नाश्ता दे, चाय दे, हाँ? पहले चाय मिल जाए, चाहे बाद नाश्ता उठाओ, का 12 बजे मिले? सरवा यहाँ 12 बजे खाना उठा सब खात हैं, तो 12 बजे चाय नाश्ता देही। अब ऐसे कैसे चले? ऐसे तो हम देखा, हम तो का बताए, हम भाई तोहरे संगे हमरो लात रहा, लेकिन जब तोहरे न ले तो हमार कहाँ से ले? तो हम लगा, हमार लगा जुगाड़ बैठे थे, हम आखिर अलगा जमाए दे बूढ़ा जा छोटका के, अपन ओके सहेजे कि काटे के काम धाम करे, ढेर के बहस मत करे। तो काहे ना सहेजबो? हम आए रहे तो हमें तो 3 बजे, 3:30 बजे रात जगा देत रहो, हाँ? सोवे में पल्ले मार डालत रहो कि ए बूढ़ा, ए बुढ़िया, ए बुढ़िया कह के। हम कहे कि सोवे दे, हमें सोवे दे, लेकिन तू सोवे ना दू हमन के, हाँ? तब तो हमन के खुद 3:30 बजे जगा के चल कर हो कर चाय बनवाओ, नाश्ता लो 6 बजे, हाँ? और ओकरे बेरी में आए तो कहत हूँ इतना यस, भैया सहेजे, हम कहो के बुला ले। बुला दे, अच्छा, बुला देखी का बात बा, तो हमके बतावा, ऐसे करबे तो हम कै दिना जिएब? मर मुड़ा जाबे, पूरा हमार जमीन तो हमने ले लेबे है ये। ए छोटकी, ए छोटका, आवा जल्दी से। आ बतना मांगे ले, आज बूढ़ा लेके का कहते सुन ले। सुन ले, तोहरो आज बंदरा उतरा जाए लगा था हमारे हिसाब से तो। का ये बड़की जिज्जी, काहे घुरावत हो? अरे बर्तनवा का थे बेचारा छिटका हमका मांज ले तो आई। का जरूरी बा कौनो काम? अरे जरूरी का हो, देखो का कहत हन अम्मा, अम्मा के बात सुन ले। का है अम्मा, कौनो बात है? सवेरे सवेरे हमें बुलाओ आओ है, हाँ? अरे छोटकी, ते कै बजे उठत है? अब देख घड़ी में कै बजे था, बताओ। अब तो 6 बजे उठबे, यहाँ 6 बजे हमें चाय नाश्ता चाहे, इतने कि 6 बजे उठबे, बर्तन माजबे, चूल्हा सेकबे, ये सब करें तो 7-8 बजे खाना नाश्ता उस्ता कर देबे 1 बजे। नहीं बूढ़ा, अबे हम इतना जल्दी से खाना वाना बना दे, चाय नाश्ता बना दे, तो 7 बजे के अंदर दे देबे, तब तू मनबू, हाँ? 7 बजे के अंदर हम देखा नाश्ता ना बना दी, तो कहा तो। तो 7 बजे कहत हो, मोटकी यहाँ 6 बजे हमें लिया के दे देते, कहत ना रही, ओकरे अंदर इतनी काबिलियत बा है, हाँ? बूढ़ा, तू तो ना हमेशा बड़की दीदी के बड़ाई लेत हो, हमें कभो ना कही हो कि इन समय से खाना देत ही। नाश्ता वास्ता हम तो दे देत है, अब भले से मत कहत क्यों का करे, हम चली अब का परेशान होई के 3:30 बजे उठ के हम चली परेशान होई। ए बड़की दीदी के समय दूसर रहा, समय सब सवेरे उठत रहे, अब का समय ऐसा नहीं बा है, अब का समय बदल गया बा, सब 7 बजे उठत हैं, गैस जलावत हैं, तुरंत सब बना लेते हैं। तो ठीक बा, गैस चूल्हा बा मान ला, तबो तो मिले चाहे जल्दी से, हाँ? अब तो सुपर फास्ट होइ गया बा, हर चीज व्यवस्था होइ गया, अब तो जल्दी से उठ के बनावे चाही, नाहीं तो तू ना लेट उठबू तो कैसे काम चले? ए मोटका हमसे कहत हैं कि भाई देखो ना सहेज दे, नाहीं तो कैसे काम चले? हम इतना दिन तो सब अकेले कुल काम धाम किहा, अब इनके सहेजे तो ऐसे करे ना तो चल ना पाए, तो हमका बुलवा ली तो होई। ए बूढ़ा, ए भाई हमार नाम मत लगावा। तोहे सहेजे के जौन सहेजे, आ नाहीं तो भाई हमार नाम लगावा, छोटकी करिया कर ले, तब हम का करब? हाँ? अरे जौन सहेजे के सहेज, हम तोसे कुल बता दे, तुम हमें का सपने समेटत हो? हमें समेटबो तो बवाले हो गया है। अरे बड़की जिज्जी, तू मत छोड़ा हमें, तू कुछ कह ले, कह ले ही मिला के दोनों जने, बड़की जिज्जी और बूढ़ा अम्मा मिल के कह ले जाता है, तो जी जुड़ा जाए। अरे अम्मा, जी जुड़ाए वाली का बात है रे? हाँ, अरे काम होए, ना कहाए, ना सजाए, तो कायदे के होए? तो तोहने दोनों मिला, अब दोनों मिला के संगे काम करवाओ, तो समझ आए। लड़ा चालू कर देते जवान ना, आज के काम में भी ना। अम्मा, हम नहीं लड़त हई, ये नहीं देखे ना उलट फिर हमें ऊपर कैसे गुस्सात हैं। हमार काम तो कुल जानते हो, हमार काम कोनो गलत होए तो बताओ भाई हमें। हम तो कुल करते धरते हैं। और हम सब जानते हो कौन का कैसे करे बा, धान धरे के बा, सारे के बा, का बनावे बा, का बिगाड़े बा है। अब तो जौन छोटका के सिखाबो कि हमें आप सिखाबो हमेशा? आ छोटका के मत सिखाओ, छोटका आए हैं मैं बीए करके, सब जानत है कि कितना दिमाग लगावत है, लेकिन इतना दिमाग का तो आपसे के चले ना, दोनों जने मिलके हमें खटवावे चक्कर में हो कुछ नहीं। देखो अम्मा, अब ऐसे सही बताओ ना तो कुल उल्टा सीधा एक नजर आए। अब तो कुछ बताओ मत, आजकल की पढ़ी लिखी लड़की ना और खराब होती है, आए के बहस करे ऊपर से और बेर धावत ने मारू दे। या तो जौन बनावत के बनावे दे। अरे अम्मा, हम का करी? तोहे तो आए के ही कहत हो। अरे हम का कहत ही? हम तो बस इतने कहा ना कि कह दे, सहेज दे कुछ जौन जौन हमें सहेजे रहो। तो इतने में तू हम हो के उलट के गरमात हो। हमें मत गरमा, इन्हें सहेज दे बस। सहेजे अम्मा, सहेजे, सहेजे जौन कहबो करबो का करी। बड़की जिज्जी के हमेशा मान करे हो, तू मान करबो, हम करनो कर देई, लेकिन हमार मान जान यहाँ घरे में ना होए, और ना भवा बा ना होए। हम देख चुके हैं अब। ये मान जान का, मान जान सबका होए, बशर्ते थोड़ा काम थोड़ा टाइट करे, ये ऐसे ढीलंगाई से काम ना चले। एक तो बड़की जिज्जी रही, तो समय से कुल काम हो जात रहा। एक तो तू हो, इतना समय लगा देत हो। कमवा तू करत हो, हम तुम्हें कुछ नहीं कहत है, लेकिन थोड़ा समय से करा, तो ज्यादा बेहतर होए। हाँ बूढ़ा, बस यही बतिया, यही बतिया सही देख रहा, का करे इतना घुमावत फिरावत हो? बस इतना कह दे, अपन जाए, अपन समझ लेही कि हाँ, हमें का करे बा, कैसे कब जल्दी जल्दी काम करे बा कि नहीं। जा हो, जा छोटका, जा तू बूढ़ा के तू जा, ले आओ नाश्ता पानी बनाई जल्दी से, बर्तन माजत हो ना, तो जा माज ले, माज के जल्दी से आवा। हाँ, हाँ, अम्मा, अब बस अब यहाँ गए, अब यहाँ गए, बस बनाई लेके आवा। चलो भाई, का हो? बर्तन। तोहार में बर्तन नाई मजा। लेके बैठी हो। तो पच्चीस सब बढ़िया रोटी है, ये पूरा तो है। तुम 12 बजे सो के उठबो, कितना काम करबो, कम से कम हम लोग गए वहाँ पे 8 9 बजे उठा करे ना। यहाँ तो वीडियो बना के तब बतिया रहे, देरी हो जाती। 4 बजे उठ के दुआर आंगन करके पूरा बर्तन वर्तन माज के 6 बजे तक समझ ले कि बूढ़ा के हम अपने चाय दे दे रहे हैं। लेकिन तू आजकल नहीं आई हो, एक ठो बर्तन माजे के बाद हम दे देते, बजे देते हो, तो कैसे बूढ़ा के का करबो, कैसे नाश्ता देबो, कैसे पानी देबो, हमें खुद नहीं समझ में आवत है। या सब्सक्राइब करके आओ, ऐसे अगर करबो तो कैसे चले?